नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। पहिलिन बार जब आयन हम गवनवा, सासु मोरी आरती उतारे बहिनी दीदी हो। नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। दूसरिन बार जब आयन हम गवनवा, सासु मोरी लगही सोवावे बहिनी दीदी हो। नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। तीसरिन बार जब आयन हम गवनवा, सासु मोरी झोटवा उखारे बहिनी दीदी हो। बड़की जिज्जी। का भय हो दखिनहा, काहे एतना हाफट डाफट आवती हउ? कुकुर दौराए रहा का? अरे बड़की जिज्जी, कुकुर उकुर नाहीं दौराए रहा, नाहीं जानिउ, ननद रानी आए ही, ननद रानी। अबहीं तो गई है, 15-20 रोज भय है, और फिर आई के पहुँची। अरे बड़की जिज्जी, तबकी तो आए रही तो एक हफ्ता बाद चली गए रही, अब अबकी तो आए ही 3 महीना क छुट्टी लइके, 3 महीना बड़की जिज्जी। 3 महीना क छुट्टी लइके आए हैं, एकर मतलब 3 महीना यहीं रहिहैं, हमरे जगह भुजिहैं, खइहैं, ततइहैं। अब बड़की जिज्जी, सासू अम्मा कहिया झूठे झूठे पलझाए लेती हैं कि हमार बुढ़िया, हमारे नंदिया 5 बजे जगाए दियत है, 5 बजे उठ के नहाई के सइत माँज के 7 बजे हम खाना तैयार करीत है। अगर खाना नाहीं तैयार करीत तो हमें मारत ही, गरियावत ही। अब बड़की जिज्जी, ये 5 बजे के उठे वाली मेहरारू हुए, तुहे लागत है? ए दखिनहा, हम्मे तो इहे लागत है, इनके ससुइया, इनके नंदिया बहुत सीधी है, गऊ है गऊ। देखे महिया लगबे नहीं करत के सासु हुए, और इन्हें का भूजे खाए। इहे सोच के आई हुइहैं कि चली थी ठंडिया महिया वल्ले वल्ले खाब, हुकुम चलाइब, लेकिन इन्हें हमरे सब रहे नाहीं देब। देखित है ये 3 महीना कैसे यहाँ आई के आराम फरमावत ही। बड़की जिज्जी, यहर पहुँची नाहीं, यहर परेशान करे चालू कइ दिही। जैसे पहुँची कहत ही हमें चाय बनाओ पकौड़ी, तो हम कहेन कि पकौड़ी बनावे लायक बेसन नाहीं है, बेसन कुकुर जुठार देहे है। चिंता ना करा दखिनहा, जौन आए ही ननद रानी, ई सोच के कि चली थी ठंडी महिया अपना महारानी बन के रहब और भौजइयन का नौकरानी बन के राखब, बढ़िया बढ़िया खाब, आराम फरमाइब, तो इन्हें हम आराम नाहीं करे दियब। 10 दिन मा ना इन्हें हम डोलाए दिहन, तो हमरो नाहीं मोटका है नहीं तो। हाँ हमार बड़की जिज्जी, हमरे दोनों जनी मिलके ना इन्हें डोलाए दीन जाए, तो हमरो नाव दखिनहा नहीं। दूसरे दिन। ए दखिनहा, ई ननद रानी का भगावे के ई हमरे दिमाग महिया आइडिया I गए है। तबीयत खराब हुए के हम नखड़ा बनाए लीत है कि हमार तबीयत बहुत जोर खराब है, हम उठ बैठ नाहीं पाइत है। ए बड़की जिज्जी, तू तो तबीयत खराब हुए के नखड़ा बनाई लेबू, खटिया पोली जाबू, तो हम का करब? ए दखिनहा, तबीयत खराब हुए के तुहू कौनो ऐसे नखड़ा नाटक बनाई लियो और 2-3 दिन मा ननद रानी कहिया एतना नाच नचाए दीन जाए, एतना परेशान कइ दीन जाए ना कि बोरिया बिस्तर उठाए के ई मेर भगिहैं कि पीछो मुड़ के नाहीं देखिहैं। ए दुलहिन, ए दखिनहा, आवत ही बूढ़ा आवत ही, हम चक्कर खाई के गिर जाइत है और तू बैठ के रो। अरे मोरी मैया रे मैया, बड़ी जोर चोटिया लाग गए कमरिया महिया, चक्कर खाई के गिर परेन। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। अरे हमार बड़की जिज्जी, अरे जिज्जी, अरे बड़की जिज्जी हो। अरे बड़की पतोहिया, का भय तोका? अरे सासू अम्मा हो, कहाँ आयो सासू अम्मा, कहाँ आयो? तू हम्मा देखाती नाहीं हो ठीक से सासू अम्मा, एक जनी नाहीं, चार चार ठो देखाती हो सासू अम्मा। मुड़वा उड़वा हमार घूमत बा, नाचत बा। अरे दादा रे दादा, हमार मुड़वा सनन मनन मनन सनन सनन मनन होत बा। अरे सासू अम्मा, अब ना बचब दादा। अरे सासू अम्मा, जैसे मर्दा भई पिए पहियरी हरिया हरिया झूलत है, नाचत है, गिर गिर परत है, वैसे हमार देहिया भय बाटे, बिना पिए नशे नशा चढ़ा बाटे। अरे सासू अम्मा, देहिया ओहिया हमार घूमत बाय, मुड़वा उड़वा नाचत बाय। अरे सासू अम्मा, दिमकवा नाई काम करत बाय, सनन मनन होत बाय। आ सासू अम्मा, बहुत जोर तबीयत हमार खराब होई गे रे दादा रे दादा। अरे सासू अम्मा, हमार हालत बहुत खराब बा। अब हम चल फिर पाइब कि नाई पाइब, बड़ा मुश्किल है। अम्मा। अहि रे मोरी मइया, बड़की जिज्जी तो आपन हुसियारी लगाइ लिहीं, लेकिन हम कवन हुसियारी लगाई कि यह घर के काम से छुट्टी पाइ जाई? ई नगिनिया सारा काम घर के करे अउर कचाइ के दून दबाइ के भागि जाए यहाँ से। अहि रे मोरी मइया, गजब होइगे दादा रे दादा, हमार बड़की दुलहिनिया के तबियत खराब होइगे। अब का होए? ला बरमा डॉक्टर कहियाँ बलाई दुलहिन, सुई उई लगाइ दिए, दवाई वाई ले आवो, खाओ पियो, अब्बे आराम होइ जाए। अउर हे दखिनहा, अब तुहीं जाओ घर के काम वाम कइ डारो, खाना वाना बनाइ डारो, हमार बिटियो आइगे बाटे अब। जा छोटका दुलहिन जाओ, बड़की पतोहिया हमार तबियते खराब बा, अब तोहरे सहारा बा। जाओ खाना बनाइ के ले आओ, खानो दे दी, दवाइयो दे दी, खाए पी लिए। अहि रे मोरी माई रे माई, अरे दादा रे दादा। अरे कुछ ना होए तोरे जेठनिया कहिया, ठिकाइ जाए। जा खाना वाना बना दखिनहिया। अरे बूढ़ा, वका खरती हम नाई रोई थी कि बड़की जिज्जी मर जइहैं, नाई ठिकइहैं। अरे दादा रे दादा, हम यका खरती रोइत हई कि बड़की जिज्जी कुंटल भर के ही हमरे गोड़वा गिर के हमार गोड़वा तूर दिही ददई। अब हमार उठब बैठब मुश्किल होइगे। अरे राम रे राम, आह, बहुत पिरात बा हमार गोड़वा ददई, टूट गए, अब भाई पलस्तर लगवावे परे। अहि रे मोरी मइया रे दादा रे दादा, गोड़वा हमार न हिलत बा न डोलत बा, न बैठ पाइत हई न उठ पाइत हई, हमार गोड़ टूट गए, टूट गए ददई। हमार बड़की जिज्जी कुंटल भर के गोड़े गिर के हमार गोड़ चूनी चूनी कइ दिही दादा रे दादा। अरे बाप रे बाप। रे बाप रे बाप, बहुत बढ़िया आइडिया दखिनहा लगाए लइगे। अरे दादा रे दादा, हमार तो तबियतिया खराब होइगे, मुड़ा ओड़वा नाचत बा, दिमकवा हमकवा काम नाई करत बा। एक ठो तू ही रहू ये घरा महिया सहारा। नंदरानी आए रही, बढ़िया नीक नोहर बढ़िया बढ़िया बनाई के खवतू पियवतू, लेकिन तोहरे गोड़वा गिर के बहनी, तोहरा गोड़वा चूनी होइगे। अब के एक गिलास पानी देवार है दादा? जाए दे मोटका, चिंता ना करो, का करबू, नीक सुख रहू, तोहरो तबियतवा खराब होइगे, अउर तू ओकरे गोड़वा गिर के वो गोड़वा मारू तूर के धई दिहू, चूनी कइ दिहू। चिंता ना करो, ना करो चिंता, तोहरे दूनो जनी दुलहिन, तोहरे दूनो जनी आपन आपन देखो, हमार बिटिया आए बाटे, दुइ रोज चार रोज उ संभाल ले, आराम करो तोहरे सब जनी। का बताई सासू अम्मा, दुइ चार रोज खातिर ननद रानी आए हैं, खाना पीना बनवे छनवे हमें नीक नाई लागत है। हमरे बड़की जिज्जी कहिया का जनी कौन लाह लागी गए कि दिमकवा उमकवा नाई काम करत बा, तबियतिया नाई ठीक बा। यार हमरा गोड़वा गिर गई, हमार गोड़वा चूनी होई गए। अब ननद रानी बने बने हमरे सब जनी का खवावे पियावे अच्छा नाई लागत है, लेकिन का करी सासू अम्मा, अब तो कौनो न कौनो मेर ननद रानी कहिया तो करे ही पड़े। कौनो बात नहीं है दुलहिन, तोरे सब जनी ठिकाई जाओ, ओसे बढ़ के हमरे लिए कुछ नहीं है। जाइत है, अब अपने बच्ची कहिया गोहराइत है, खाना पीना बनवत ही, फिर दवाई ववाई लेके आइत है, खाना दीत है, खाओ पियो, आराम करो तोरे सब जनी, चिंता न करो दुलहिन, हमार बिटिया है ना। ठीक है अम्मा। हे भगवान, हमरे दूनो पतोहियन के यहाँ ठीक कइ दो जल्दी से। का जनी का हमरे दूनो पतोहियन का एक सथवा होइगे, ठीक कइ दो भगवान। ए बच्ची चमेली, उठो ई, ये तो भला भर और हैं, 10 बजे तो है, अबहीं नाक बोलावत हैं। ए बच्ची चमेली, उठो ई। ए अम्मा, भौजी नाश्ता वास्ता बनाए भई? ठीक है, उठित है। चलित ही मंजन उंजन कई के चाय नाश्ता कइ लीत है, फिर आई के सोइत है। ए हमार बच्चा, पतोहिया हमार तो चाय नाश्ता बनाई देती, लेकिन का करें, उन्हन का तबीयत बहुत खराब होई गए बच्चा। चलो उठो, चलो नाश्ता वास्ता चाय पानी बनाओ, उन्हन का खाना पीना देई खाए का, दवाई वाई खाए के बा। आय, आय अम्मा, का कहती है यू? हम चली खाना बनाई? का होई गे भौजी लोग का? अरे का बताई बच्ची, बड़की दुल्हनिया के चक्कर आइ गए, गिरी चटाइ गए, और बड़की दुल्हनिया गिरी तो छोटकी दुल्हनिया के गोड़वा पहिरे गिर गए, बस ओकर गोड़वा चटाइ गए। अब उ न उठी पावती बा, न बैठ पावती बा, न हिलत बा, न डोलत बा। बड़की दुल्हनिया का तो तबीयत खराब रही, छोटकी दुल्हनिया का हिला पेटा महिया ले लिहिस। अब दूनो मिली का बहुत हालत खराब बा बच्चा, न उठी पावती, न बैठ पावती, एक गिलास पानी का देवार नाई है, और तोहरे सहारा है। चलो बच्ची, दी कोर खाना पीना बनाओ, अपने दूनो पतोहियन कहिया दे इधर दवाई खाए पिए, तनिका आराम हुए। अरे दैया रे दैया, का सोच के आए रहेन कि चली थे नैहरे महिया, सात घड़ी भर सोइब, अपने मन के खाब पियब, जौन मन के है तौन करब, जौन न मन के है तौन ना करब। तौन हिया भौजिन लोग के तबीयत खराब होई गए। ए बिटिया, पतोहिया हमरे ठिकाए जइहैं, तुहे फिर बढ़िया बढ़िया बनइहैं खवइहैं। पतोहिया हमारे बैठी थोड़ो रहती, करे धरा करती, दूरवा संभाल ले बिटिया। हाँ, हाँ अम्मा, चलित है, ठीक है, बनाए लेइत है खाना पीना। ठीक है बिटिया, हम चलित है, खनवा बनाई के लइके आओ, अपने पतोहियन का खनवा खवाए दियो, दवाइयो दे देई। चलो, कौनो बात ही नाई है, दुई रोज के बात यह, चली कौनो मेर संभाल लेई, लबर सबर दाल चाउर बनाए देई, रोटी फोटी नाई बनाई। फिर हाँ, एकरे बाद भौजी लोग ठिकाए जइहैं तो बढ़िया बढ़िया बनइबे खवइबे करिहैं। काहे से 2-4 दिन हमें थोड़ो रहक है, 3 महीना रहक है वहीं। अरे भवानी परे जाए दादा, तब से चूल्हा फूकत फूकत अबहीं के जाई के परा है। हमार तो करियज बटुरी गए, आग लागे, धुआं उड़े जाए दादा, सुलगा परे। अपने ससुरे महिया तो हम गैस पे खाना नाई बनावत रहन, हियाँ आई के हमें चूल्हा बारे के पड़त बा, है नहीं तो। का सोच के आ रहन बहिनी कि चली थी ठंडी महिया बढ़िया वल्ले वल्ले आराम से खाब महारानी बन के। और का सोचे रहन, काव करे के परत बाय दादा रे दादा। ये ठंडी महिया तो हमार हालत एक्के दिन में खराब होई गए। ए जाए दियो बहिनी, दुई रोज के बात है, कौनो मेर दुई रोज निपकाई लेई है, नहीं तो एकरे बाद में हमार भौजाई बनइबे करिहैं। बढ़िया वल्ले वल्ले आराम से खाब, अदरक वाली चाय बढ़िया फूक फूक के पियब, है नहीं तो। दाल भात उसिन के धइ दिहन, न सब्जी बनाइब न रोटी बनाइब, है नहीं तो। का बनावत हियो बच्ची? का बनाइब अम्मा, लकड़ी होए कि पानी होए, फूकत फूकत जान चला गए, लेकिन चूल्हा जल्दी नहीं बरत, कुल गील गील लकड़ी है। ठंडी के मौसम बा बच्ची, घाम वाम नहीं होत, कोहरा परत है, नहीं झुरा लकड़ी बथत, कौनो मेर बनाए देउ, का करबू? तो कौनो मेर बनाए देहन दाल भात अम्मा। दाल भात हम थोड़ा खाबे बच्ची, जाने थी हमरे सुअर के बीमारी बाटे, तो चार ठो रोटी बनाए देते बिटिया, हमें खाती कौनो हरी सब्जी बनाए दे बिटिया। अरे अम्मा, हम तो सोचे रहन खाली दाल भात बनाए देबे। अरे बिटिया, चार ठो रोटिया सब्जिया बनाए दियो। जानत हो, बतवा खाबे हमार तबियतिया खराब हो जाए, सुगरवा हमार बढ़ जाए, मर जाब बिटिया। ठीक है बिटिया, खनवा बनाई के और परस के लेके जाओ, भौजइयन कहिया दे दियो और दवाइया दे दी, खाई लिए, दवाइया लेके आए है। लियो बड़की भौजी, अपनो खाई लियो। हाँ मोटका दुलहिन, बिटिया हमार बनाए बा, खाना खाई लियो और दवाई खाई लियो तोहरे दोनों जने। ए सासू अम्मा, खनवा देखते हमरे बुखार चढ़त बाय, मने नहीं कहत बा खाई पिए कहिया, का खाई पी। ए बड़की जिज्जी, बहुत जोर हमरे ठंडी लागत बा और रोटी बनाए नहीं है कि सगवे से रोटिया खाई लेतेन, भात नहीं खा बड़की जिज्जी, नहीं और तबियतिया खराब हो जाए हमारे ठंडिया महिया। ए नंदरानी, तनिका खेतवा में से जाई के फूल गोभी ले अउतिउ, और वही के पकौड़ी बनाए देतिउ, और धनिया के पाती के और हरा मिर्चा के खूब बढ़िया तीत तीत चटनी खाई लेतन, तनिका मना साफ होई जात। दलिया भतवा ताके नहीं मना कहत है। अरे भौजी, ये तरह ठंडी महिया कौनो मेर चूल्हा फूक फूक के हम खाना बनाएन है, कहते हो कि हम खाबे नहीं करब? अब हमें ठंडिया में पकौड़ी बनाई? ए बच्चा, तबियतिया नाई ठीक बा हमरे पतोहियन के, ना खाए के मना कहत है खनवा। जा बिटिया, ले आओ गोभिया, बढ़िया तीत चटकोर के चटनी और पकौड़िया बनाई दो, खाए लिए हमार पतोहिए। हमरे अम्मा के देखो, पतोहे के दुख एन्हे देखात बा, बिटिया के दुख यह ठंडी महिया देखाते नाई बा। यही ठंडी महिया दौड़ दौड़ चली हम खाना पीना बनाई, इनके पतोहन का खवाई। हाँ, हाँ, माई जाइत है। एक हफ्ता होई गए हम्मे आए ई, लेकिन का मजाल है कि हमार भौजैया हमें एक कप चाय कहियो दे दे हुए, पी ले हुई। तब से आयन, तब से का जनी कौन हैजवा माई इन्हें सब जनी कहिया भतार काटा लुआ कहिया पकड़े हैं कि तबियत खराब बा। सहितत माचत बनवत खवावत यही ठंडी महिया हम परेशान होई गए हन। अपने ससुरारी महिया रहन, एक तिरी नाई उसकावत रहन। सारा काम हमार सास नंदी करत रही, वल्ले वल्ले आराम से बढ़िया खात रहन और हुकुम चलावत रहन। यनहन भतार काटिन, देखो ई, यक्का हता हमें कचुआ धई देही। जैसे हमें देखत ही, जुटे और इनके सजनी का तबीयत खराब हो जात है, कहरे लागत ही, ए, ए, ओ, हाँ, करे लागत ही जुड़ते। बिटिया, धोए लिहू बर्तनवा? धोए नाई है न, अब्बे धोई थे अम्मा, तू तो हमें एकदम से मशीन समझ लिहू। हई कइ लियो बिटिया, हऊ कइ लियो बिटिया। ए बिटिया, एक हफ्ता के गोबर बटुरा बाटे, अब पतोहियन के तबियतवा जब से खराब बा, तब से नाई पाथी मिला, तो बर्तनवा माज के चलते गोबरा पाथी लेतिउ। का कहत हो अम्मा, हमें गोबर पाथे कहिया? हम गोबर ओबर नाई पाथब, हम अपने ससुरारी में नाई पाथी, हमार आदत वादत छूट गए बा। ए बिटिया, पढ़ पता नहीं कब तक दुलहिनिया ठिकाए कि ना ठिकाए, अबहीं केतना टाइम लागे। तो गोबरा पाथे उतर है, सीखे हइये हयू, तो चलो पथाई लियो। हाँ, हाँ, काहे नहीं, बस यह बाकी रहा, चलो गोबरा पथाई ली। पता नहीं कब तहर पतोहिया ठिकइहैं और पता नहीं कब हमें बैठे खाए के मिले। हाँ, हाँ, मिले बिटिया, मिले। ए अम्मा, हम तत्ती कइ दियन तद्दी आमा। ए अम्मा, हमहू तत्ती कइ दियन तद्दी आमा। अरे बेटवा, टट्टी उट्टी लागत रहा त बतावत रहो रोज, आज कैसे चड्ढी अम्मा कइ दिहो? कैसे कइ दिहो बिट्टी? अरे दोनों भौजी, आज तोरे सब जनी बहरवा निकर के बैठी हयू। लागत बा तोरे दोनों जनी का तबियतवा ठिकाइ गए बा। का हमार तबियतिया ठिकाइ गए ननद रानी? यही बतिया का त चिंता बाय। एक्कै दरी बैठे बैठे जियरा कचाइ गए रहा, यही मारा कहन लाव तनका बहरवा घुसुक के चली बैठी। लेकिन जौन तहर भतीजिया भतीजनिया बाई, यनहन दोनों मिला कमवा बढ़ाए दे। बढ़िया किहू ननद रानी, बहुत सही टाइम पे हेराई गयू। तहर भतीजिया भतीजनिया टट्टी किहे बाटे, लइ जातू धवाए देतू बहिनी। का करी, हमसे तो खड़ी नहीं होई जात बा। और बड़की जिज्जी के झांवर आवत बा, जैसे जान परत बा गिर जइहें। और हमार गोड़वे नहीं काम करत बा। जा बच्चा जा, बुआ साफ कइ देत ही अब्बे। बस, अब बहुत होइ गए, अब यहाँ 1 मिनट नहीं रुकब, अब हम जाइत ही अपने घरे। अरे ऐसे नीक तो हमार ससुइये नंदिया रही, जौन बने बने खवावत रही। मिनहा कहत रही, "ना जाओ बच्चा, नैहरे महिया ज्यादा कदर नहीं होत रहा," लेकिन हम माने नहीं, चली एन। अब हम जाइत हई। चला बुआ। हाँ, तोरे महतारी बाप का नौकर होई ना, जौन तोरे सब जने का हम टट्टी साफ करब, जात हई अपने घरे हम। ई का कहा थिउ ननद रानी, तू तो ठंडिया भर यहीं रहे वाली रह्यू। यहाँ हम रहब त तोरे सब जनी हमार कचूमर निकरवाए देबू। हमरे बूढ़ा क फोन आए रहा, हमरे बूढ़ा क तबीयत खराब बा, हम जात हई अपने घरे। भागो। ननद रानी जल्दी आयु। कब्बो नहीं आइब अब। आयु चाहे बाबा माई भखर म जायु भतार काटो। अरे बड़की जिज्जी, जौन अपने सब जनी सोचे रहेन जौन होई गए। आए रही ठंडी महिया 3 महीना आराम करे।